अब तो घूंघटवा हटाए लियो, यहूँ केहू आवत बा। काव कही? अरे चवन्नी लगावत आए। ए मोर दीदी, चिनिया दे दियो, अब हम 1 घंटा में आइत है। हम चिनिया दे देबे जरूर, लेकिन पहले आपन मुँह देखाई दियो तो। हे दीदी, हम कराही चढ़ाई के आई हन, दे दियो, हमें गरम मसाला बहुत जरूरत है दीदी, सही। ठीक बा, बहिनी, चिनिया हमें ले ले दे बहिनी। देखो बहिनी, उनका गिरा दी, उठाओ, नहीं चोटाई उटाई गए हुए। कुछ किहन ना है। देखो, ई के आटे? का जनी कहाँ गए? एक न एक सैराठे रोज लगाए रहत है, आलू बम बनाए दिया, आलू बम बनाए दिया। आ टमाटर ले आए, गरम मसाला एक लउबे न भए, कह दी ले आए दिए तो बनाओ, नहीं तो नहीं। कहाँ गए? इनके पता ही ना रहते कहाँ चला जात हैं। अब भूख के मारा चूहा कूदत है पेटे में, पीछे बैठा हुई हैं। चली देखी, कह दी ले आवे गरम मसाला तो बनाओ, नहीं तो हम ना बनाओ। हाँ, मजबूत खूंटा ई बनता है। बताओ, जतना मोट मनई भैंसी के ताए खूंटा गाड़त है, वतना मोट हमें साले के सुअरी के ताए खूंटा गाड़े के पड़ता है। इतनी मजबूत मजबूत रसरी बांधे हन और खूंटो गाड़े रहने, लेकिन सुअरिया इतनी डहपट होइ गए हैं खाए खाए के, साँड़ियस जैसे हाथी रोज खूंटा तूरे रहथिन। का जनी कहाँ कोल्हरी धई देहे हैं, बताओ, खुरपी लाए खूंटा ई बनत है। ए चवन्नी लाल, चवन्नी लाल, ओ चवन्नी लाल, हमें लागत है यहाँ से गोहराई थी और पीछे से निकल जात है। आज तो लिए के बाद पैसा चाहे जौन होइ जाए, खाए लइहैं 8-10 किलो, कर्जा दिए के बारी आए तो फिर ना दइहैं। आज देखी तो कहाँ जात है, समझ लेबै, आज जौन होए समझ लेबै। 8-10 किलो खाए लइहैं, कर्जा दिए के कहो तो नाय ना, कौनो इतवार बीफे बाकी नाय रहत रहा। कहियो 1-2 किलो ना लइ जाए, 1.5 किलो मूड़ी चाही और ऊपर से अलग चाही। आज तो पैसा वसूलब जरूर, चाहे जौन होइ जाए। वाह, वह कानी का करता है बैठ के। सैराठ लगा देंगे बस। 1.5 किलो मूड़ी चाही। ई तो सार सेठवा है मछरिया वाला का। ई सार हमें लागत कर्जे मांगे आवत है। भाग ले बेटा, बहुत कर्जा होइगा, नहीं सार पैंट उतरवाए के दम ले आज। इनका का होइगा? हम तो कहन जाए बता दी गरम मसाला लेते आवे, आलू बम बता दी बनवे का। ए, फट से खसक लिहिन। अरे सार, हमका देख ले होते, तब्बे भत्तारा उतार लिया। अरे दैया रे दैया, अब्बे तो सेठवा हमका देख लेते, तो जैसे मछरिया के मुड़वा काटत हम अंगुरवा कहे, वैसे हमार आज गटैया काट लेत सार। अरे दादा, दादा बची गए। ई तो कहो हम देख लिहन, नहीं तो भत्तारा उतार लेते। अरे बहुत कर्जा होइ गया बाबा के। आज घरे तक पहुँच गया कर्जा मांगे। हम बची गए हम आज, बहुत दिन का बची गए हम। गजब का भाग लिहिन। हम आयन गरम मसाला तय। कहाँ गए फलाने? चवन्नी लाल कहाँ गए? के हुआ भैया? तो कर्जा ले है। के? कहाँ गए? चवन्नी लाल। अरे भैया, वही काहे कर्जा ले है? महान रुपया वही कमात है। इतवार बीफे मछरी लेके जात है। मछरी? हाँ। अरे भैया, मछरी खुद ही ना खाते। वह कोनो गलत फहमी भई बा, केहू दूसरे की बात हुए भैया। वनहिन लई जात है। नहीं भैया, हमारे घर मुर्गा मछरी क्यों कहाँ लई जात है 1-1, 2-2 किलो? अब इतवार बीफे चाहे उनका 1-1.5 किलो। अब भाई अलग से चाही। अरे भैया, घरा नहीं होते कोनो सामान जाने हो, और जाओ, होइ सकत है ना पहचाने हो, गलत दूसरे के घरे चला आवा हो, होइ सकत पड़ोसी उड़ोसी केहू खिया केहू लइ जात हो ना। सही है। चलो मिलिहैं फिर कहियो, तब बताओ, आज तो नाहीं मिले। कि यार भैया, हमें तो पता ही ना है ना, ये कर्जा वो हमरे पिछुआरे कहीं। हमरे एक बात समझ में आवती है, का जनी वही के ताईं तो ना भाग लिहिन। ते मुर्गा मछरिया लई कहाँ के जात रहे? घरा तो कहियो ना आवा। अब चली थे इन्हीं से पूछी थी हम, तब पता चले। राम, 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 राम। करजिहन के चक्कर में काव काव नहीं करे के पड़ जात। अबहीं आवा रहा, घर गेछे रहा। अब मलकिन से कहन आलू बम बनावे का, और हमार मना कहत है जाई हम दुकान से चीनी 1 किलो ले आई और चार ठो बरिया बना ली है तो और मजा आई जाए। ई हमरे घरा से कस मेहरारू आ जाती है। आ होए, जब उनका कौनो मतलब ना, ना तो हमें कौन जरूरत है? कहूँ देखाते नहीं है, का जनी कहाँ चला गए। जाई हम गरम मसलवा लेते आई, नहीं तो अइहैं तो हमार दिमाग चाट लेइहैं कि भाई बनायो नाही, भाई बनायो नाही। हम एक्का झलक देखेन, भाग लीन, तब से हमें मिलबे न भए। जाई गरम मसाला लेते आई। 5 लाख के दुकान खोलेन और 10 लाख का वो कर्जे होइगा। अब आज के बाद हम कर्जा केहू के न देबे, चाहे केहू रहे खुश और चाहे रहे नाराज। दीदी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का बात है? दीदी, हमार थोड़क मतलब से। कौन सा मतलब है, बताए? दीदी, हमें 1 किलो चीनी चाहत रहा है। चीनी? हाँ दीदी। ठीक है, घुंघटवा हटाओ, देखी तो पहले। अरे के हो? घुंघटवा का हटाई दीदी, 1 किलो दे दियो, हमार नमवा लिख लियो, उधारे चाही हमें। तो उधार चाही तो अपन शकल देखावे, देखी तो के हो, नहीं तो कैसे पहचानब के आवारा के नहीं। दीदी, का घुंघटवा उठवावत हो, वैसे दे दियो, हमार नमवा लिख लियो। अब वैसे कैसे लिख लेई? कर्जा देखो तो इतना लागा है, अब कर्जा हम उधार देई आपका, तो जौन बा घुंघट उठाओ, देखी पहले शकल। हमरे सकलिया में काव तुम्हें देखे का है? दे दियो मोर दीदी, हम पैसवा तोहार दे देबै। हाँ, हाँ, ठीक है, देब, लेकिन जब तक शकल न देखबू, तब तक कैसे सामान दे दे बिना देखे? ए बहिनी, किंची घुसुकती तो। का बाटे बहिनी, तू चढ़ी चली आवती हो? अरे, तू ऐसा रास्ता छकाए खड़ी नहीं हो, तो का करे? का बहिनी, तू लड़ाती हो का? अरे बहिनी, तू मुंह बंद किए रहा, फालतू लड़ा नहीं चाहिए केहू से। अब बहिनी, तू ही तो ऐंठी चली जाती हो। अब जेकर जौन सामान लेके, सामान ले भाई, ये दुकान पे लड़ाई वड़ाई ना करो। सही कहो दीदी तू। वो दीदी का है ना कि हमका गरम मसाला दे देते। अच्छा ठीक है, गरम मसाला दे दे। पहले चिनिया हमें दे दियो 1 किलो, हम जा। हाँ, तो पहले सकलिया आपन दिखाई दो, तब तो दे दी। हम तो एक घूंघट काढ़ के नहीं आए दीदी। उधार लेती हैं बहनी, और सकल नहीं दिखावत है, हम कैसे उधार दे दी? बाद में मान लियो हम उधार मांगे जाई, देखो तो इतना कर्जा लागा है। सही कहो दीदी। आ तू बहिनी? अब सकल दिखाइए तो कैसे उधार दे दी हम सामान? तोरे पति देव नाहीं रहते का बहिनी हियाँ? अरे बहिनी, तू गलत समझत या तू सबही। उ बात ना है बहिनी, हम ई कहते बहिनी कि जैसे पति देव होते तो होते सामान लइ जाए। अब तू हाथ भरे घूंघट काढ़े हियाँ वो सामान लइ जाए। उधार ले आए। हाँ दीदी, अब के चीन्हे इनका? के चीन्हे भाई? हे बहिनी, तू सबही गलत समझत या, जुग जमाना खराब है दीदी, तो यही मारे हम घूंघट काढ़े हन। नहीं तो ये बताओ, जैसे अरे ये केउ आदमी नहीं बा, घूंघट काढ़ के अपन मुंह दिखाई दियो। जैसे हम ई कहन ना कि तोरे पति देव टहल वहल नहीं करते का? करत ही बहिनी, हमार पति देव बहुत बढ़िया मनई हैं। तो दीदी पैसवा इनका काहे ना दीहिन सामान? हाँ, देख लियो, देख लियो, ले आए हैं सामान कर, जौन बा कर्जा और जौन बा बतावत है कि नहीं बहिनी, तो बूढ़ा बूढ़ा होइहैं, जा ले आओ पैसवा ना, और चाहे बूढ़े बूढ़ा पठाई दिहु। ए मोर दीदी, चिनिया दे दियो, अब हम 1 घंटा में आइत है। हम चिनिया दे देबै जरूर, लेकिन पहले अपन मुँह दिखाई दियो तो। दीदी, दे दियो चिनिया, पैसा अब ले आइत हन। तो मुँह देखाई दियो, हम चिनिया दे दीत बाय ना। हे दीदी, हम कराही चढ़ाई के आई, यहाँ दे दियो, हमें गरम मसाला बहुत जरूरत है दीदी, सही। ठीक बा, बहिनी, चिनिया हमें ले ले दे बहिनी। देखो बहिनी, उनका गिरा दी, उठाओ, नहीं चोटाई उटाई गई हुए। कुछ किया ना है। देखो, ई के आटे? उठाई दियो बहिनी, उठाई दियो इनका का। आ यही तो बताओ कहिन कि हम आई तू बतावा, ई सड़िया पहिर के का करत ह तुम यहाँ? अरे, ई पहिले बता, तू हमार का के गोड़ हाथ तूरे लागी हो तू? हम कही तो सड़िया पहिर के दुकानिया पे का करे आवा ह तू? चीनी ले जाए आवा हन। अरे, तो साड़ी पहिन के अब वैसे आओ होता तो ना चीनी मिलता। आ, ई बतावा, हम गरम मसाला हेरे के गए हुआँ, पीछे हुआँ से भाग के तू तुरंते चला आया। और हम घरे हेरी के हम, तू मिला नहीं आए है, हम गरम मसाला ले जाए। अरे आवा रहन हम चीनी ले जाए। बहुत पल्ला ना संभारो। अब तो मुड़वा खोल दियो, मैं कौनो दुल्हन ना ठारी है। तोहरे हुए का? हाँ दीदी, हमरे हुए। तो काहे साड़ी पहिर के आए आखिर, का बात है? ना समझ पावत ही। अरे तुम्हें नहीं पता बाटे, कर्जी है घर के अच्छे रहतिन, अबही वो आवा रहा, वही डर के मारे हम साड़ी पहिन के निकरे नहीं। अच्छा, यानी कि मतलब जौन हमसे कहि के गवा हा, उ सही कहत रहा। तू हर बिफे आई तोर मछरी खरीदे जात रहो है? हाँ, लावत रहे ने। तो का हो जात रही मछरिया? सुअरियन के खवावत है, जौन हाथी भए हैं भैंसिया। तो वह हम जोगान तो हमसे लड़े हो, लेकिन रुके ना, एको मिनट में भाग ले हो है। हाँ। वही देखे हो तो? और का? अब यस केहू हमें चीन्ह थोड़ो पाए। अच्छा, हम जाइत यहाँ, अब गरम गरम मसाला लेके तू आयो, ठीक बा? हाँ, जाओ ले अउबे। हाँ, लेके आयो। अब जब तू आवे आओ तो लेके आयो, हम जाइत। दीदी, कर्जियन से बचक बढ़िया जुगाड़ बाटे। अब घरे बैठा रहे ने, खूंटा बनावत रहे ने, तब तक कर्जिया पहुँच गया, वो जो मछरिया काटत है। अब हम भाग लेहन, काव करी, अब ये महंगाई में पैसा हइये नहीं ना, कौनो खाने हम कर्जा भात लेके खाई तहन, आ जिंदा रहा तो दे देबे। तो भैया, इतना कर्जा लाग, हम सबके नहीं दे पावत, हमार कर्जा कैसे दे पाबो? हम कर्जा दे देबे तो। अरे मोर दीदी, जेके ले लेहन तेके देहन, नहीं का तुहार लेके भाग जाबे। 2 पैकेट गरम मसाला दे दियो, 1 किलो चीनी दे दियो। अरे भैया, कौन भरोसा है, जब सबके नहीं देता हो तो हमार कैसे दे देबो? ना दियो दीदी, दूसर दुकान देख ली ता। जीरा लिए के बाय, दाल छौंके ताए। काई हमार मेहरारू आए। पीछे पीछे जाई तो। ए दुल्हनिया, सुन, सुन, यहाँ कहाँ घूमती आओ? चल, घरे चल, घरे। चल भाई, नई नवेली दुल्हन पता नहीं कहाँ कहाँ घूमा करत तू बाजार मा। चल जल्दी से, नई नवेली दुल्हन पता नहीं कहाँ कहाँ घूमा करत हू। बैठ, तुम्हें कवन जरूरत रही दुकान पे जाए का? हमें नाहीं कहे के रहा है? नई नवेली दुल्हन पता नहीं के के रहत है, आवत जा करत है आदमी, तो घूमा करत हो ऐसे। अब तो घूंघटवा हटाए लियो, यहू केहू आवत बाय। काव कही? अरे चवन्नी लड़वा ताए, खाए ले हो कर्जा दी, एक बारी आए भागत हो। आज तो पकड़ गयो भाग। रुक जा, बताई दो हार हम। कितनी देर होइगा दुकान पे गए हमें, हम कहन गरम मसाला लेते आया, अब अइहैं तो चौं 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 करिहैं। अबहीं गरम मसाला लेके देखाने ना आए। यहीं बैठी थी, यहाँ बैठे से हमें बहुत संतुष्टि रहत है। जोर जोर बयार चलत है, लागत है चारी बार से हवा बयार, यहाँ भले है। अरे छोड़, छोड़। ये बताओ, तू जब देखा तब हरदम आंधी तूफाने से भागे रहा था। अरे मछरिया वाला खेदे बा, छोड़, छोड़, छोड़। अरे हम कहे मछरिया वाला अब जैसे मछरिया के मुड़वा काटत, वैसे हमार मुड़वा काट डारी। कौन मछरिया वाला? उ कब ना कर्जा मांगे आव रहा, चला गवा उ। अरे वही दुकनिया पर से जैसे निकरन हम, का जनी कहाँ वहू फाड़ परा, बैठा के लेके अपने घरे चला गवा है। ई तो कहो कौनो खान जान बचा के हम भागेन। हटो अंदर हले दियो, पिछुआए बाटे। बहाना हम बहुत जानी थी, हम जानी थी तू कतना काबिल हो, जब देखो तब बहाना हेरत हो। अरे हम कहता अरे हम कहत है कि भाई हम दुकनिया पर से आन, हमका तो नहीं मिला उ। अरे हम कहिता ना भाई, आई जाई, छोड़ हमका, छोड़ दे। हम कहित है हम छोड़ नाहीं सकी, तेका जान लिया। अरे आई जाई मछरिया वाला, अब्बे कहीं मार डारे उ हमका। साड़ी चुप्पे ही खोल के धइ दिया। साड़ी पहिर के हुआँ दुकान पे गए, बताओ दुकानदारिन काव सोचिन होइहैं, हुआँ गए जात जना होए। अरे तो काव करी, करजी है घर गेछे रहतिन, यस केहू चीन्ह पाए, हम कहने ऐसे बढ़िया रहे। नहीं, एक साड़ी निकारो इठाई, साड़ी निकारो तब घरे जाए के बा। अरे अबहीं तो जान छूटे हमार उसे। अरे हम कहते हैं, उ कब न गवा कर्जा मांगे और घर हमका मिला रहा उ। अरे हम कही तो भाई, हमें घरे लइके गवा, पीछे पीछे खेदे बा। तू साड़ी निकारो बताई, निकार दियो साड़ी कही थी हम। अरे हम कहीं मछरिया वाला अब्बे आई जाए तो भद्दरा उतार ले। उ कब न गवा। मिल गया हो ना? हमार कर्जा निकारो पहले। अरे भैया, पहले इनका सड़िया निकाल देते हो। बाद में निकालिए, पहले कर्जा निकारो हमार। सड़िया निकाल दियो भैया। पहले साड़ी नहीं, बाद में, पहले कर्जा दियो हमार। भैया, इतना तो हम तुम्हें खाली करी थी यहाँ। हमार बहिन हुए आई हैं, ठीक है? हम जानी तो है कौन बहिन हुए तोहार। अबहीं आ जाए, हाँ, इन है, दोनों जनी बैठ के बतलात रहन भैया, तो हाँ। हाँ भैया। जा, पहले घूंघट हटाओ। हम तोहें देखेन, वहीं देखेन दुकान ही पे, लेकिन हम सोचेन कि अरे भैया, ओका बुढ़ऊ आवा है तो कैसे घूंघट उठाए हूँ? हाँ भैया, पूरा। यहाँ केहू देखाता है, घूंघट उठाओ। अबहीं गए हैं ना, 7-8 हजार रुपया खाए ले, ओके बाद फिर। हमार छोट बहिन है, बहिन, एक बुढ़ऊ आवा रहे, हम एक घूंघट कढ़वाए बाटन, वो वहीं गा हैं, चाय पियत हैं, चाय पी के तुरंते आई हैं। हाँ भैया। अरे, तो हमार कर्जवा के दे फिर? तो कर्जवा जेका दे वो जाओ, उसे मांगो ना। चलो ठीक है, बतउबे, फिर मिलबो त बतउबे। चलो, अब छुट्टी तो मिल गए। देखियो कैसे भड़काए देहन, भाग गवा। अरे, कहा नहीं रहन कि पिछवा पिछवा गेछे बा मछरिया वाला। मिल गए हो ना? हमें कुछ शंका रही है तोहेन हुआ, लेकिन हम काव कही, अब तोहरे मलकिन की वजह से हम नाय बोलन कुछ। लाओ कर्जा निकारो हमार, पूरा कर्जा निकारो, हटाओ घूंघट, कर्जा निकारो पूरा। हे भैया, पैसा नहीं ना। पैसा ना है ना तो फिर हमार कहूँ से लाए दियो, लेकिन दियो। हम ना जाए भैया, इन्हें से मांगो ना, मछली मुर्गा को दिन खाए हैं ना, हम कर्जा देबै। लाओ दियो। हे भैया, पैसा नहीं ना, सेठ फिर ले ले बीफ है। फिर कहाँ बीफ है? और एतवार कब के तो आवत, 6 महीना होई गवा आज। धरे हंसते। हम एको चवन्नी ना रखे ही। हे भैया, फिर ले लेबे दिया माँ। फिर कब अउबे तो ले लेबे, लेकिन आज आवा हन तो आज थोड़ा लेके जाबे। धरे हो, दे दे पैसा कुछ। हम नाई धरे हन। लाओ हमार दियो पहले कर्जा पूरा फाइनल करो, ओके बाद आगे देखा जाए। ए सेठ, पैसवा नहीं ना, एक तो बाद में ले लियो सेठ, हम दे कैसे ना है ना, दरुआ पिए के तो राहत है, मछरिया खाए के तो राहत है। भोगो। ढेरे तो धरे हो तो दे दे। अरे कहाँ से दे दी? हमारे भतीज भरा गए रहन मुड़ने में, और जो रही थोड़ बहुत अठन्नी चवन्नी सब नीचे छोड़ दे। आज 6 महीना होइगा, हेरी तो है। वही काल आवा रहन तब भो नाय देखान्यो, पीछे आयन तब भो नाय देखान्यो। आज मिल गवा हो, आज पूरा कर्जा दे देहो तो जायो, नहीं काल समझे रहो फिर। आजे तो आराम। अच्छा, तू ये नहीं कि देखे तो ई सड़िया पहिर के गए दुकानिया पर कि हाँ, हाँ, इनका देखे रहे। अच्छा, तो ये साड़ी पहिर के गए रहे दुकानी पे आए? हाँ। तो तू कैसे देखे भैया? मेहरारू आए, लेकिन ये तो वो नहीं निकल गए, हुआँ पकड़न घरे इनका तो फिर वो हुआँ भागे फिर। अब भैया कैसे तोहार मेहरारू होई गई? ऐसे सड़िया हमहूँ लइके आवा रहन पाओ ना। अब जाने हैं। अच्छा, कि जाने कि तोहार मेहरारू हैं। इनका साइकिल पे बैठाए ना, बाद हम सोचन कि बैठाई पानी वानी पी ले, लेकिन यही नहीं करे। चवन्नी लाल। 7,000 रुपया खाए ले हो, हमारा आज पूरा कर्जा दे दे तो जायो। जहाँ से मन का तहाँ से दियो। इसको जुगाड़ लगाओ रे। हम जुगाड़ ना लगाओ, कहूँ गुल्लक धरे हम फोड़ दी। आज यहीं बैठब हम, देखी थी, लइके आओ पूरा कर्जा आज। ए भैया, आज रह दियो, आज इनका सड़िया निकाल लिया दियो, बिहान पैसा सड़िया काल निकली है, आज पहले कर्जवा दे दिया पूरा। अब का होगा दीदी? हम ना जनते नहीं, मुर्गा मछरिया लई कहाँ के जात रहा? अरे सुअरिया खवावत रहन लाइके, तब तू भैंस एक भया है। हम ना जाने, ये मैं खत्म करो। हम जाए के हम दोनों जने अपन निपटाओ। अरे वो तो दे हम एको ना रखे हैं। ये 400? ना हम रखे ना, ना, अपन तू दू जने जानो, आओ। हमें ना मतलब बा, ना हमसे पूछ के लावा रहे मुर्गा मछरी, ना हम जानी। हम जाई थे, तू दू जने अपन निपटाओ। अरे हे तू रे। नहीं, हम ना सुनब। चलो हमरे घरे, मछरी वछरी काटो, गोरू भैंस खवाओ, तब भाई कर्जा फाइनल होए। रह दे सेठ, दे देबे आपकी बीफे का। कैसे बीफे आवत तो बा, बीफे आवा, इतवार आवा, 6 महीना होई गवा आज। हमरो सामान लावे के रहत है, हमहू मछरी लावे के रहत है, तू कहाँ से आए? तो मछरी काट दे पटिए। मछरी काटो, गोरू खवाओ, सब करो तू। चलो, अब कर्जा तो दे न पाओ, यही करे, ठीक है, चलो, चलो। सेठ, चलो। चलो। हे भैया, हे, सड़िया तो उतार ले दियो। सड़िया उतरबो अब? हाँ। आधा घंटा सड़िया में लगाबो अब तू, पता चले हमहू देखत रहबे पीछे से फिर निकल जाबो। नहीं भैया, निकरबे ना। नाही निकरो ना, पहले चलो हमरे साथे तू, चलो। हे भैया, उतार ले दियो भैया। नहीं, चलो आज तू, आज मिल गवा हो ना 6 महीना बाद, चलो।